बैठब बनारसी त अपने मनई के इम्प्रेस कर लइ जाबै। तो लइके चली हमका मार्केट घुमावे, तउन गवा हमरी बहिन का नहीं। एक तो हमरी बहिन का आदत ही बड़ी नीकी है, पूरे गांव भरे में तो जौन है बेइज्जती कराए है अपनी। जैसिन देखा जैसिन टोला मोहल्ला सब जौन है कहत है। अब का करी का ना करी, अब अम्मा हमारी जबरियन भेज दी, अम्मा कुछ पता तो है नहीं ने, मिनहा करेन तब बहिनो नहीं मानी। ला आन यार डार्लिंग तोहरी बहिनी का। दीदी नमस्ते। हाँ नमस्ते गीतिया, ठीक है? हाँ दीदी, बहुत मन करत रहा तुमसे मिले का, हम कहा चली आई तनी कुछ दिन रहि ले तोहरे घरे। नहीं नहीं, ठीक है करे। का करी बहिनी होरी, साफ साफ कही त नहीं सकी थे। एक त हमार मनसवा जौनी बिटीवन का देखा त बहुत जल्दी लेन मारे लागत है। त हमारी बहिनी है, त साली साहिबा लागे, न बहिनी कम न हमार मनेवा कम है। का भवा दीदी? कुछ नहीं, बैठत जा, नाश्ता पानी लेके आई है। अरे, हमारी साली साहिबा खातिन कहा रहा है, कुछ नीक नीक आइटम साइटम बनाई लिहौ। हाँ, बनावत है। बहिन देखे नहीं, सबेरन से बनारसी साड़ी पहिरे रहन है, उतार के चेंज करके दूसर सूती धोती पहिरा है, त चूल्हे के लगे खाना बनावा है बैठ के, पूड़ी बनावा, सब्जी बनावा, खीर बनावा है, सब चीज तो बनावा है, भात बनावा है, दाल थोड़ी बनावा है। चलो बैठा, अच्छा हम पानी लेके आए थे। ठीक है दीदी रे। आओ बड़की दीदी कहाँ गई? हाँ तो बड़की दीदी गई रहे घास लावा, आई गई। दो दिन बाद। का जानी हमार जीजा कहाँ रहि गए, अबे आए नहीं न अबे तक का। इतनी देर से इंतजार करी थे, का जानी कहाँ का रहि गए। चली तो उनके साथे कहीं मोमोस उमोस खाए जाए। अरे हमार साली साहिबा हियाँ बैठी हैं का? आ जीजा बैठा हुआ है, तुम्हार साली साहिबा आई तो तुमहू दूरी दूरी भागा था। का करी यार गीता डार्लिंग, तोहार दीदी थोड़ा सक्कात है। ए जीजा, हम कही तरह मार्केट आर्केट घुमाए लउतू, मोमोस उमोस खवाए लउतू ना। का करी यार, कामे पर जाए कर रहा हमका। ए जीजा, अब देखा तोहार साली साहिब आई, तोहू कामे वामे के बात करत हो। अब जे दिन ले हम है ना इसी, जे दिन ले काम वाम छोड़ो, हाँ। बता, बता भला, ई हमार मनसवा अबे तक कहिए बैठा, खाए पी ली सी, हम तो जानी चला गवा ड्यूटी पर का। का करी यार डार्लिंग, न जाबे तो तोहार दीदी गुस्सइहैं, हाँ। अरे दीदी कुछ ना कहिहैं, कौनो बहाना मार दियो। बता, बता भला, यहाँ आदत तो हमका ये गीतिया का नीक नहीं लागत है। देख लियो, सरासर हमारे मनई का लेन मार रही। हमार मनईवो कम नहीं, देख लियो मनसेधू का हमारे कैसा। बतावा भला, अपनी बहिनी का घर बिगाड़े चली आई। पूरे गांव भर में तो नाक कटाए, हमरे घरे चली आई। अबहिन 6 महीना हमरे बियाहे के नहीं भई, आई हमार घर तोड़वावे। हम करी तो का करी, इसे साफ साफ कौनी तना कही कि जाओ। बड़की जिज्जी सलाह लई। चलो यार, लइके तुमका चली मार्केट, चलो। चलो ना जीजा, ए जीजा बस। डार्लिंग, जल्दी जल्दी बाइक चलउबे तो जौन है कि ऐसा है ना कि जल्दी घरे पहुँच जाबे। आराम आराम से चलावे दियो, आराम आराम से पहुँचा जाई। अरे जीजा, तुमहू लेन मारत अपनी साली साहिबा का। अरे यार। ओ डार्लिंग, तू पहले से कितना बदल गया। याऊ, याऊ। तुझे देखते ही डार्लिंग मेरा दिल मचल गया। याऊ, याऊ, याऊ। देखा यार, के के फोन आया आवत है। हेलो, हाँ दीदी। अरे कहाँ है गीतिया, बड़ी देर होई गई है, संझा होई गई है। ए दीदी, आए रहे ना, मोमोज खाए गए ना जीजा के साथे, आए रहे ना। अच्छा अच्छा, हम कहा देखी बड़ा टेम होई गा है, हाली से आई जाओ। अरे दीदी, आए रहन तई जीजा घुमावे लइ गे रहा है, मोमोज खवाए के लइके आए, रत्तवे में है। वो का है ना, इनके गाड़ी पंचर होई गे रहा है, फिर गाड़ी बनवाइन, फिर पेट्रोल खतम होई गे रहा है, तो फिर पेट्रोल डरवाइन। अब आए रहे लइके। चला ठीक है, हम कहा देखी भला खाना वाना बनाए रहे ना, आई जाओ। ठीक है दीदी, टेंशन ना लियो, जीजा के साथे हैं। जीजा के साथे तबहिन तो टेंशन में है। का कहती नहीं तुम्हारी दीदी? अरे दीदी के टेंशन होई रही कि कहाँ गई, जल्दी से लौटे, बड़ी ब्यार होई गई। देखो कितना बढ़िया बढ़िया बहाना करें जीजा, पेट्रोल खतम होई गया रहा, गाड़ी पंचर होई गया रहा। बड़ी होशियार हो तुम यार, इतना होशियार तो तुम्हारी दीदी नहीं ना। रील बनी मंदिर पे नेट पे जीजा जी, रील बनी मंदिर पे नेट पे जीजा जी, बुलेट पे जी। मौजा आएगा ए जीजा, काल ही लइके चले, काल गोलगप्पा खवाए के लइके आयो। काहे नहीं साली साहिबा, बिल्कुल चलब लइके। अरे कामे पर चले जायो, जौने रोज से गीतिया आई है, कई रोज से कामे पर नहीं गयो। अरे दीदी, तुमहू जस बात करतू है, अब दो चार दिन का आयन जीजा घुमाए दिए, जौन है कि अपने बुलेटवा हीरो होंडा से, नहीं तो फिर हमका के घुमाई, नहीं तो दो चार दिन के हर्जा कइ लिया है तो का होई, का नहीं जीजा? बिल्कुल यार, अब आई है साली साहिबा घुमाए दई, नहीं के घुमावे वाला है निका। हाँ, वो तो सब ठीक है छोटकऊ, मुला ड्यूटी जरूरी है, टेम टेम से अपन बीच बीच ड्यूटी चले जावा करो। काल चले जाए, अब दो चार रोज होई गई जब से गीता आई है बच्ची, जब से ड्यूटी नहीं गए, काल चले जाए, फिर और एक दिन घुमाए दिहो। चलो ठीक है, काल चले जाब ड्यूटी, फिर परसों चला जाई साली साहिबा, ठीक है? ठीक है जीजा। अगला दिन। कहाँ गई यार, खाना लाई दिया, आज चले जाई ड्यूटी करी आई जाए। अच्छा। अरे साली साहिबा, तोहूँ सुबेरे सुबेरे उठी गई का? अब का करी जीजा, अब सब जनी अपने अपने काम धंधा में लागी, केहू गोबर फेंके चला गवा, केहू गोबर पाथी रहा, हम कहा लाओ गरम गरम आलू के पूड़ी बनाई दे, खाए लियो तो जाओ। देख लिया नानी का बड़ा ख्याल रखी रही, घर में यहाँ कहे कहे महतारी कहाँ तो फिर खाना नहीं बनत ही निके, अहिया देख लियो कतना ख्याल अपने जीजा का रखी रही। अब का करी जीजा, हमारी दीदी से ज्यादा हम तुमका मानित मोहाइत, अपनी दीदी से ज्यादा तुमका चाहित, देख लियो गरम गरम आलू पूड़ी बनाए के लइके चली आवा है। हाँ, उ तो देखाता है बहुत मन तू मोहातू यार। आ तुमका पता है आलू के पूड़ी हमका बहुत पसंद है। तुम्हार दीदी का जानी कहीं बनौते ही नहीं ना। अरे जीजा, उनका बनावा एक सहूर है। ए जीजा, एक बात टॉप के बताई, हमसे कर लियो तुम बियाह। हाँ, तब फिर देखा कौन कौन आइटम बनाए बनाए खवाइत है। अरे दादा रे दादा, बात हियाँ तक का बढ़ी गई। ई कहाँ कहाँ थई? ई दिमाग का नहीं न का कही रही है? आज ई चले जाए तो एका हम पठवाई दई चाहे जौने बहाने से अपने नैहरे। अब का करी यार साली साहिबा, मन तो हमारा करत कि तुम्हारे साथे बियाह कर लई। पसंद तो हम तुमका बहुत पहिले से करी था, मुदा का करी, तुम्हारी दीदी के साथे बियाह होई गवा है, अब कैसे बियाह करी? हाँ, वो तो बात है ही है जीजा, मुला कर लेतू तब फायदे में रहतू। हे भगवान, देखा तो सरासर अपनी बहिनी का घर बिगाड़ी रही। ई करी लई बियाह, एका कौनो भरोसा नहीं ना हमारी बहिनी का। ई नाक कटाए है तना। हे भगवान रे भगवान, हमारी यहाँ जिंदगी बर्बाद करे आई जिंदगी। अबहिन जाई दीदी से कही थी कौनो न कौनो बहाना लगा के पठाई, आ नहीं तो भैया लग का फोन करी, कह दे भैया हो कौनो बहाने से कही के लई जावा। खा लिया जीजा गरम गरम। अच्छा चलो गोबरवा फेंकी आन, अब गोबर पाथी आन, देखी छोटकी खाना वाना बनाइस कि नहीं। अरे छोटकी, का भवा, काहे रोआवत ही? का बताई दीदी, का ना बताई। देख ली हमारी बहिनी कहिया, हमारे बंसवा से कहा था जीजा ने हमसे बियाह कइ लियो। हे दीदी, वही के आदत ही तुम नहीं जानतू, हम बहुत अच्छे से जानित वही का। वह करी लई बियाह, वो यह ना सोची कि हमारे दीदी का घर बर्बाद होई। ए दीदी, कौने न कौने बहाने से एका पठाई, एका एहसास न हुआ कि दीदी जानी बूझ के पठाई नहीं। ऐसा करो, अपने भैया के लक्का फोन करो और उनका बुला लियो, कह दे भैया हमका कहूँ जाए का है दो चार दिन की खातिर नेवते, पूरा घर भरी, अब इनका कहाँ ले ले जाबे, इनका आने ले जावे। अब भैया से बस अतना ही कहो, अब इनसे का कहे कि यहो बताई थे। यही का कही गीतिया से, का तो पता है कि कहाँ नेवता आवा नहीं ने, केउ नेवता दिए नहीं आवा। अरे ऐसे का कही हो, तुम्हार भैया आए जइहें आने तो इसे कहे कौनो जरूरत ही नहीं, खुदे लेके चले जइहें। चलो दीदी, अच्छा फोन लगा के देखी भैया का। अब कह दिया लखनऊ ही जाए खाए, कह दिया हियाँ जाए का नहीं, लखनऊ जाए का दूरी सबका। ऐसे कह दियो, ठीक है ना? कह दियो हुआँ छोट के घर है, अतने जने कहाँ जइहें हुआँ, नहीं तो लिहे जाई तिनिका। शहर का मामला, जय जन का बुलावत जाए, जने जाए के परत हुआँ, ज्यादा जने थोड़े जाए सकत अपने आप, ई भी बताई दियो। हेलो, हाँ भैया। हाँ बहिनी वा। अरे भैया, वो का कहित रहे ना, लखनऊ से हमारी मौसिया सास है, उनके फोन आवा है, तो जौन है कि घर भरन का हमका सबका जाए का नेवता करे, और इनका गीतिया का यहाँ ले जातू आए, वो का है ना, नानी का तो वहाँ घर है। अब समझा करो भैया, शहर का मामला है, जय जन का नेवता घर भरन का है तो घर भरन जाए, आ ज्यादा जने नहीं जा सकती है, नहीं तो फिर मुँह बनावे वाला काम हो जा शहरन में। हाँ, हाँ, वो तो समझी, शहरन में नान नान तो घर रहत ही। चलो अच्छा, हम आनी लई जाबे, या इनका कहाँ लई जाइए लखनऊ, इतनी दूरी जाए का है। अतने दिन रह लीन, 4-5 दिन बहुत हुआ है। ठीक है भैया, यह कहे का रहा है, नहीं तो अब रहती 2-4 रोज और रह लेती। अरे ठीक है, अतने दिन रह लीन, बहुत हुआ है, आई था आना हम। एकदम सही आइडिया दिहे दीदी, भैया हमार आई जाई ना तो कहीं तैयार हुआ फट्टे, आ ई कुछ करियो ना पइहें भैया, भैया के सामने नहीं बोलती, भैया से तो डराती हैं। चलो, जू थोड़ा खुश तो होई गवा तुम्हारा। हाँ दीदी, हमरे तो मार टेंशन होई गए रहा है। अब का करे, तुम्हार बहिन है, ना तो बहिन का कुछ ज्यादा बोल सकतू, ना तो आदमी कुछ बोल सकतू। दोनों का रिश्ता बड़ा नाजुक है। समझदारी से काम लिए कि सांपो मर जाए, लाठी न टूटे। चलो, 1 घंटे बाद। वे दीदी, अब 2-4 रोज और रही लई त। का करे के 2-4 रोज और रुकी लिया? खेती पाती के धंधा हुआँ हवे, जौन है कि काम बहुत ज्यादा हुआँ। चलो अपन काम हम करवाओ, चलो अम्मा कहाँ तक अकेले करी। हे दीदी, रोक ले। अब का करी गीतिया, रोक तो लई थे, लेकिन भैया कहा थे काम वाम जोर है। अब भैया चले आए तो आने तो फिर का करी, हम रोकी नहीं सकी थे, नहीं भैया गुस्साए जइहें। जाए हियाँ से ससुरी से बवाल छूटे, हमरे मनसवा का हियाँ बिगाड़े आई। यही बीत की बताओ बहिनी ना हुए बहिनी, जौनी बहिनी हुए के भला अपनी बहिनी के बारे में सोचे। अबहिन 6 महीना मरे बियाहे के नहीं भई, बतावा भला, बियाहे के सीधा प्रपोज कर रही। आई है बड़ी मगरमच्छ के आंसू बहावे। अब का बताई, हम रोक तो लई तो मगर का करी, अब भैया कहा तो काम जोरान है, अम्मा बूढ़ी बाड़ी बिचारी कहाँ ले करी अकेले। चलो अच्छा, चलो अब तैयारी बनी गई, लाओ बैग वैग लाओ, लाओ टांगी, हम चली लइके तुमका। चलो अब चलो, रोवा ना, बाद में कहीं घूमे जावे आए। बाद में यहाँ तुम्हरे जीजा के पठाई दिया, अब आने ले जइहैं। ठीक है दीदी, पठाई जरूर जीजा का। अबहीं न कोनो कसरी बाकी छोड़ी नानी, कबो जिंदगी में यहाँ तुमका न बुलौबे अपने घरे, अपन घर थोड़े बिगाड़े का। हाँ बहनी, मैं जरूर पठौबे, जरूर। चलो अच्छा फिर चलो, चलो टेम न लगा, चलो हम चल रहे हैं दुआरी। ठीक है दीदी, नमस्ते, दोनों दीदिन की नमस्ते। नमस्ते, नमस्ते। देखे दीदी, अब सांस में हमरे सांस आई। देख लिया, जाए का नाम नहीं लियात रही ससुरी। चल अच्छा ठीक है, सांपो मरी गा, लाठी नहीं टूटी, लेकिन ये भी ना करे के चाहिए। बहिनी आई, बहिनी के घर बिगाड़े चली आई, बतावा भला। अगर उनका आज काम पर न पठावा जाता तो आज काम पर आजो न जाती। देख लिहा भैया बाबू बहिनी लोग, अरे बहिनी दिए भगवान नेकी दिए कि अपने बहिनी के बारे में सोचे, अपने बताओ दीदिन का घर बिगाड़े फोड़े चली आई, हैं? बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट करके बताओ। जीजा साली के रिश्ता बहुत नाजुक होत है, लेकिन थोड़ा डिस्टेंस, थोड़ा दूरी बनाए के रखे के चाहिए। हाँ, हंसी मजाक के पद आए एक अलग बात है, लेकिन थोड़ा दूरी बनाए के रखे के चाहिए, तब अच्छा लागत है। इतना नजदीकियाँ भी अच्छी नहीं लगती हैं। आप लोगन का वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बताओ। आप लोगन की का राय है इस वीडियो के बारे में, जरूर कमेंट करके बताओ। दिव्या आयुर्वेद चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए चैनल का प्लीज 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 सब्सक्राइब कर लिए, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है। अब वीडियो का लाइक कर दिन करें आप लोग देखत देखत, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दें। तब तक के लिए बहनी होरी दिया जय इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। दीदी, या दीदी, बिगाड़ू का अम्मा, कहाँ ही हो? अरे का हो मंगरू का अम्मा, कौनो बात है? आओ, आओ, बैठो। या, ये दीदी, मने तू ये मेरे कही, हमरे पतोहिया के पाँव जिया पाए गए, हमें बतायो नहीं। ई का कहा थी बहनी, हम कहाँ तोरे पतोहिया कहिया पाँव जिया पा है ना? ये बूढ़ा, कम से कम बुढ़ौती में तो ना झूठ बोलो। का रे मोटकी दुल्हनिया, का झूठ बोलित हन? हम केहू के नहीं जानित हन पायल वायल। देखा हो, का कहत हन, कहत हन हम केहू के पायल नहीं जानित हन। अरे जानत कस नाहीं हन, हमार ना हो मोटका, हम अच्छे अच्छा कर ले टोटका। हाँ? का हो बूढ़ा, ईमानदारी से दे देबी कि मने पुलिस बुलावे के पड़ी? जब हम कही त हम नाहीं पाहन त हमें धमकी दियत ही हो। कैसे नाहीं पाए, मने तोहर पतोहिया झूठ बोली? हाँ बता, बता का कैसे हमार पतोहिया? वह तोहरे पिछवा खड़ी ही, पूछ लो का कही नहीं। हाँ बता, बता रे का कहे हैं सबसे? ये बुढ़न चौक ढेर बनाओ ना, नहीं पुलिसिया उठा ली, थाना में बंद करी ना, तब ही लागे पता लागी। अच्छा, तो बहन के समझ में आई, कुल तोरे करामात हुए नहीं, तहीं जा गवा भर में हल्ला करे कि हम पायल पाहन। हाँ, तब का बुढ़न चौ काहे नहीं हल्ला करबा, हमें दे दिए होती तो हम का कर जाइत के उसका है। अच्छा, अच्छा, बहुत चालाक बनत हो नहीं, तुम्हें दे दिए होती तो हम नहीं हल्ला कर दी थे। बस करो, बस करो, हम समझ गए न, तोहरे दोनों जनी एक्के मेर के हियो, तोहरे हो बिलार, तुहन के पेटे में हिया घिउ नाई पची। हेलो, हेलो बहनी, ये पहलवा हुआ, हेलो ले लियो। या दीदी, अब पुरानिया हो गए, कम से कम अब तो बेईमानिया छोड़ दियो। या बहनी, कहली अब का कही, जब घर के भेदी है मेर है तो लंका बर्बाद होबे करी। हाँ हो बुढ़ंचो, तू का समझत हो, जौन हमार नाई तौन केहू के नाई। अरे दर्द होला ना रामी कलाई में, बर्तन के मजाई में ना। दर्द होला ना रामी कलाई में, बर्तन के मजाई में ना। सुन हमरी बतिया, ननदी के भैया, सुन हमरी बतिया, ननदी के भैया, आग लागे सैया तोर कमाई में, बर्तन के मजाई में ना। आग लागे सैया तोर कमाई में, बर्तन के मजाई में ना। अरे दर्द होला ना रामी कलाई में, बर्तन के मजाई में ना। अरे माई रे, ड्रमवा तो खाली बा, एहमे पनिये नाय बा, कैसे हम बर्तनवा माजिब? यही से हमरे गुस्सा लागत है ना, पनियो भर के केहू जनी नाय रख सकतीन। अब चली बल्टी बल्टी ला के एहमे पानी भरी, तब जाके बर्तन माजी। ई बतासवा के डब्बवा के निचवा उतार के धई दीस। का होई गई एहमन के कुल बतासवा? ओतना कुल्ले बतासा रहा एहमे, ई तो देखत है एहमे खाली दुइये ठू बचा बा, और बाकी कुल बतासवा का होई गई एहमे से? चल के तनी एक दाई बूढ़ा से पूछी तो, जौने के मारे ऊपरा उठाए के धई दिए रहे, तबो सब केहू निकार के खाई लीन। यही लागे चल के बूढ़ा से पूछे के पड़ी कि एहमन से कुल बतासवा का होइ गए। बाप रे बाप, एकरे जैसन मेहरारू कहीं हम देखबे नाहीं किए, और ना एकरे जैसन कहीं पतोहिए हम देखे। पता नाहीं कौन ऐसन करम कइके हम आए है, जौन एकरे जैसन पतोह हम पाए। कौनो चीजिया घर में नाहीं रहत है, जौन कुछ लइके आओ खाए पी के कुल ओरवाए नावत है। दुआरी पे चार मनई के हमरे रोज आना जाना लाग रहत है। घर में कौनो मर मीठा लाय धइ देइत है, सोचित है दुआरी पे चार मनई आवत हिन, उहे मिठवा खिया के उन्हें पानी पिए के दे देई, लेकिन एकरे मारे उहो कुल नाहीं बचत है। कुछ नाहीं रहाए देत है घरा में, कुल चाट पोछ के ओरवाए देत है। ऐसन तो नान के गदेलवो नाहीं करत होई जैसन ई करत है। बताओ, ऐसन जिभ चटोर मेहरारू कहीं होत हिन, और उहो पतोह, पतोह के ऊपर ई कुल शोभा देत है। एकरे माने ई नैहरवे के जिभ चटोर है। एकर महतरिया जौन है, अपने बिटिया के इतनी बखान करी, इतनी बखान करी कि सुनत सुनत हमार कनवा पक जात है, लेकिन बोलत बोलत उनके मुँह नाहीं पिरात है। का कहत है एकर महतरिया, हमार बिटिया बड़िए संस्कारी बा, बड़िए गुनागर बा, कौनो एकरे अंदर कमी बटबे नाहीं किहा। इहे देखत तो हई, नैहरवे के जिभ चटोर बाटिन। अम्मा, तखवा पर से बतासवा उतार के तू निचवा धरी है? नाहीं तो, हम तो इहाँ बैठी है, हम काहे तखवा पर से बतासवा उतार के निचवा रखे जाई? जाके देखि आओ, तखवा पर से बतासवा उतार के नीचे रखा बा। गिन के खाली डब्बा में दुइये तीन बतासा बचा होई। कौन, गुड़ा वाला बतसवा? तब और कौन बतसवा रहा घरा में? अब मान लो दुआरी पे केहू आई गइन, तो का खाए के देई, पनिया पिए के? घर में मिठाई उठाई ला के रखो, मिठाई उठाई कुछ बचबे नाहीं करते। सोचे रहे बतासा ला के धइ देब, कुछ ना रही तो कम से कम बतसवे खिया के तो पनिया पियाई देब। जाए के देखत है बतसवा के डब्बा नीचे उतार के रखा बा, ओही में गिन के खाली दुई बतासा बचा बा, जबकि डब्बा में एक पौआ बतासा रहा है, इने गिने दुई ठो बचा बा। ई छोटकिए के कमवा है, ओकरे छोड़ दूसर केहू कई नाहीं सकते। बताओ, दुपहरिया में दुई चार मनई अइहैं भैंस खरीदे, वे लोग के काव खिया के पनिया पियाइब? अरे तब एहमे हम का करी बड़को, जब घर में एक ठो दलिद्दर मेहरारू आए के बा, कुछ लाओ ओसे बचबे नाहीं करते, तो कहाँ चोरवाए के रखबू? और लइके आओ ऐसन पतोह, चार मनई के सामने कहियो तोहार बेइज्जती ना कराए दे, तब कहियो काव कह रहे बड़को। अरे तब एहमे हम का कह सकी थे बड़को, का ओका घर से भगाई देई कि कौनो बर्तन कुर्तन है लइ जाके बदलवाए आई? कौनो बर्तन कुर्तन रहते तो कहते चलो भाई ओका बदल के दूसर लेके चली आई। पतोह है का जाके ओकरे महतरिया से कही कि एका लायक हम ठगाए गए, हमें दूसर दे दो? चाहे दलिद्दर रहे, चाहे पेटही रहे, चाहे जिभ चटोर रहे, लइके आवे वाली तो हम ही है। कौनो भाग के तो आए ना आए बा, बिहे के आए बा। तो जाए के ओका समझाए ना सकती हूँ कि छोटकी जौन तोर नौ हाथ के जिभिया लपलपावा करत है, ओका तनी कंट्रोल में रखा कर। तोहार कहियो नौ हाथ के जिभिया ना रहा, तोहरही तो सीखे बा। अरे तो हमार नौ हाथ के जिभिया रहा ना, तो ओका हम कंट्रोल कर लिए ही। छोटकी में के हम नाही रहे कि गुड़ चीनी बतासा तक के ना छोड़ते। चीनियो नाही बा, उहो ओराए गए। चीनियो नाही बा घरा में, गुड़ बतासा चीनी कुछ ना बा। अब्बे चहिया मंगबू त कहाँ से बनाए तुहे देब? चीनिया लाए के घरा में रखत हूँ, तो एक एक मुट्ठी निकाल निकाल के फाँक नावत है। घर के खाना पीना से जैसे वैसे कोनो मतलबे ना है। तू बड़को कहत हू कि ओका खाना पीना से कोनो मतलबे ना है, और कल्हिया हमसे आए कहत है, "अम्मा पता नाहीं काहे हमरे भूखिए नाहीं लागत।" ओका भूखिया लागी कहाँ से? चीनी, गुड़, बतासा, भेली कुल खाए खाए तो अपन ढिंड़वा भरे रहत है। बड़को, तू तो ई घर के बड़ी पतोह हऊ, तू ओका जाके नाहीं समझाए सकती हू? का ओका हम समझावे जाइब? हम समझावे जाइब ना, तो उल्टे हमही के समझाए दे। तू तो सास है, जब तोहार बतिया नाहीं सुनते तो हम तो जेठान है, हमार बतिया सुनी। बेटउओ से कौनो बतिया कहत नाहीं बनते। अबे कहिब तो इहे सोची कि देखो हमार माई हरदम मेहररुआ के पीछे पड़ी रहत है। अम्मा, पानी अब सर के ऊपर बहे लाग, अब तो कहे के पड़बे करी, नाहीं ती जौन मेहरारू बा ना, चार मनई के सामने कहियो हमरे लोग के बेइज्जती करा के छोड़ी। जाओ चीनिया उनिया जल्दी लाए के धइ देव, नाहीं ती चहिया मंगबू हमसे, जब चीनिया ना रही चहिया तुहे कहाँ से बनाए के देब? और वही लागे बतसो ले लू, नाहीं दुआरी पे केहू आई जाई तो पनिया पिए के काव देब? जौन मेहरारू बा ऐसे कुछ बचबे नाहीं करते, कुल निकाल निकाल के खाए लेई। अब की ना बड़की, बकसवा में धई के ताला लगाई दिए। हाँ, सोना चानी तो हइये है कि बकसवा में धई के ताला लगाई देब। अरे चिउटी चढ़ जाई, लसिया जाई, कुल कपड़ो हमार खराब हो जाई। गुड़ बतासा के बक्सा में धरत है? ओसे अगर बचावे के होए तो बकसवा में धई के ताला लगावे के पड़बे करी। तू ही अपने बकसवा में धरियो, हम तो अपने बकसवा में ना धरिब। अरे बाप रे, काम करत करत तो हमार हालत खराब होइ गए। आ ऊपरा से उतनी दूर से पैदल पैदल आवत है ताकि दुई पैसा बचे। अरे पैसा बचाए से बचत है, कुल भड़वे केरउआ में लगाई देत के पैसा बची? साइकिलिया बा हमार खराब, नाहीं पहले साइकिलिए से आवत जात रहे है। देखी अब की सैलरिया पाई तो ना होई पहले अपन साइकिलिए बनवाए लेब। साइकिलिया रही तो जौन उतनी दूर से किराया भाड़ा बचावे के मारे पैदल आवत है, ओसे तो बच जाइब। अरे का हो मलकिन, ए मलकिन, सुनत हयू? देखो कमवा पर से हम आए गए, तनी एक लोटा पानी लाके देबू? पी लेव, पनिया लाइ दिए है, पी लेव। वाह रे जमाना, कैसन जमाना आइ गए। पानी माँगत खाली पनिया लेके हमार मेहररुआ चली आए। ई नाय बना कि एक टूका भेली लाइ दे, खाए पनिया पी लेइहैं। अरे मलकिन, केउ पानी माँगत खाली पनिया नाय देवे के चाही। अरे एक टूका भेली वेली दे देवे के चाही, खाए के कम से कम पनिया त पी लें। भेली वेली कुछ घर में नाय बा। भेली घर में रहबे करत त भेली लाके ना तुहे देई, काहे खाली पानी लाके दिए है? अरे भेली नाय रहा तो कम से कम दुइ ठो बतासवे लेके चली आए होती, उहे खाए पनिया पी लेइत। अरे मरद बहरे से थका मारा कहीं से आवत है, तो कम से कम दुइ ठो बतासवा खियाए तो पनिया पिया सकत हियो। बतासवा रही तब ना अपने मरद के खियाए पनिया पियाई। बतासो नाही बा घरा में? नाही बा, तब ना तुहे निछान पनिया पिए के दिए हई। अबहिन दुइ दिन पहिले देखे रहे, भौजी डब्बा में बतासवा रखत रहिन, का होई गे कुल बतासवा? अरे निकाल निकाल के खाए लेत होइहैं सब केहू, यही पियसिया लागत होई, उहे दुइ बतासा खाए के पानी पी लेत होई। ओतना कुल ले बतासवा खाए के सब केहू पनिया पी गइन। अरे केतना बतासा रहा, एक पौआ तो बतासा रहा, दुइ ठो निकाल निकाल खइहैं तो ओराए ना यही। चलो कौनो बात ना है, चीनिये लाइके दे दे, एक मुट्ठी चीनिये फाँक के पनिया पी लेई। चीनियो नाही बा, अब चीनिया कैसे ओराए गे? जाके पूछो अपने माई से, दिन भर में 50 दाईं चहिये पियत रहिहैं तो चीनिया ओराई नहीं? दुई पैसा बचावे के मारे तो उतनी दूर से हम पैदल पैदल आई थे, ताकि दुई पैसा बचे। और थक के बहरे से आओ, पनिया पिए के माँगो, तो एक ठो भेली बतासा तक के ना मिलते पानी पिए के। तो यह में हम काव करी? जाके अपने महतारी से, अपने भौजाई से पूछो। कह दाई सबसे कहे है कि जौन कुछ लेके आओ, तनी ढेर ढेर लेके आओ, ताकि कुछ दिन चले। जौन कुछ लइहैं, छुलुक छुलुक के लइहैं। एक पौआ गुड़ लइहैं, एक पौआ बतासा लइहैं, एक पौआ भेली लइहैं। अरे केतना दिन चली? एक एक बोरिया लाए लाए धै दें, ताकि कुछ दिन चलबो करे। उहे एक एक पौआ में का होई? तो का करी? जाके माई से कह देई कि माई तोरे पियसिया लगा करे, बतासवा निकाल के ना खावा कर। चाह पानी पिए कुल बंद कइ दे। तो लेव निछाने पनिया पियो। जब घरा में कुछ रहबे ना करी, खाए पी के सब ओरवाए देइहैं, तो काव लायक तुहे देब? जा तनी से नमकवे लेके चली आओ, उहे चाट के पनिया पी लेब। बताओ भैया, बहरे से कहीं आओ तो घर में एक ठो गुड़ बतासा तक ना रहते कि खाए के पनिया पी लेई। केतनो समनवा लाए के घरा में धइ देव, दुइये दिन में कुल ओराई जाई। का भय, नमकवा लेके आयु? अभी ना कहू कि नमको ओराए गए। कहे के अगवे तू बतिया समझ गयो, हमें कहई के नाय पड़ा। नमको नाय बा, उहो ओराए गए। बूढ़ा हमरे सहिए कहत रहिन, जेतना गहना गुरिया बा, कुल बकसवा में से निकाल के बहरे धइ देक पड़ी। बकसवा में अब से खाए पिए वाली चीजिया रखे पड़ी, नाही तो ई जौन मेहरारू बा, एसे खाए पिए वाली कौनो चीजिया बचबे नाय करी। ई तो बड़िए भुक्खड़ निकरी। लागत बा कहियो आँखी से देखे ओखे नाही बा, तब ना जौन पावत है निकाल के खाए लागत है। बताओ, चीनी, बतासा, गुड़, भेली कुछ ऐसे ना बचते, जौन पावत है बिना पूछे कुल निकाल के खाए नावत है। बाप रे बाप, ऐसन मेहरारू भगवान केहू घर में ना दे, जैसन हमरे घर में आइ गए बा। एकरे मारे कुल चीजिए लुकवाए चोरवाए के रखी थे, तबो नाय बचते। अब से उहे करीब जौन बूढ़ा कहत रहिन, बकसवा में धई के ताला मार देब, ना ओकरे अखिया के समनवा रही, ना निकाल निकाल के खाई। बताओ, पूरा घरा हेर न, झड़ुइया इहाँ रखा बा। जिज्जी, झड़ुइया इहाँ के लाइके धई दिहिस? उहो खवैया है का? ले खाए ले। तोसे तो कौनो चीजिया बचे वाली बाय नहीं। गाय के गोबर बाय ओका खाए जा, झाड़ू बाय ओका खाए जा, सानी भूसा बाय ओका खाए जा। तबो ना तोर पेटवा भरे। देख तोरे समनवा हम खड़ी है, हमहू के खाए जा। जिज्जी, हम शाकाहारी है, का करीब हम तुहे खाए के? और मनई खाए पिए वाली चीजिया खाई कि गोबर माटी सानी भूसा खाई? ई कुल खाए पिए वाली चीजिया ना है, तो कैसे गैया भैंसिए खाथिन? तहूँ कौनो गाय भैंस से कम है, जौन पइबे उहे खाए लगबे। बस फरक यह इतना बा कि गाय भैंस के देवे क होत है तब खाथिन, आ तोका बिना दिहे निकार के खाए लेथे। कुल चीजिए तोसे चोरवावे लुकवावे के पड़त है। जिज्जी, मनई के भूख लागी तो खाई नहीं? देखत है जिज्जी, कुल चीजिए खाए पिए में तू आँख करत है। लागत बा तोहरही नजरिया हमरे लाग बा, यही से तो हमरे देही मसिए नहीं चढ़त बा। दिनों के दिन चुचुक के छोहारा हो जात है। चुचुक के छोहारा होइबू नहीं? घर के खनवा खाए से तो तोहार पेटवा भरते नहीं। यही से कहीं गुड़ निकाल के खाए लेबू, कहीं भेली निकाल के खाए लेबू, कहीं बतासा निकाल के खाए लेबू। कुछ नाय पाइबू, चिनिये निकाल के मसके लगबू। जब यह कुल खाए से तोहार पेटवा भरा रहत है, तो कहाँ से तोरे देही मसिया चढ़ी? खाली जेठानी के बदनाम करे सीखे हयू कि हमार नजरिया तोहरे लागत है, यही से तोहरे देही मसिया नहीं चढ़ता है। देखो जिज्जी, तू हमें झूठ मूठ के बदनाम ना किया करो। तू चिनिया खात हमें देखिउ है? तो का होइगा चिनिया, का होइगा भेलिया, का होइगा बतसवा? ओतना कुल्ले हम बतासा रखे रहे है। देखत है डब्बवा नीचे उतार के रखा बा, खाली दुई बतासा ओमे बचा रहा है। और का होइगा बतसवा? हम्मे का पता कि और का होइगा कुल बतसवा। तनी तनी छुलुक छुलुक के सामान आवत है घर में, अब ओहू म चली है हमसे हिसाब किताब लेवे। अरे तनी ढेर ढेर लइके आवे त कुछ दिन चलबो करे। तोहरे खाए के मारे ना, ताकि ढेर ढेर निकार के खावा करो। अरे ओतना ढेर ढेर समनवा लावे के लिए ना, ओतना पैसो चाही। अरे खरीद के समनवा आवत है, कौनो तू अपने नैहरवा से लइके ना अउतिउ। हमरे नैहरवा से ना अउते त कौन कही तू ही अपने नैहरवा से मंगाई लेतिउ। अपने नैहरवा से मंगउतू त वही लागे कहतिउ। तोहरे खाए के मारे ना, और नाई तो का। ए पतोहिया, पतोहिया, कहाँ धइ दिहू मंजनवा? मिलत नाही बा। कौन मंजनवा? दतवा माजे वाला मंजनवा। और कौन मंजनवा, जौने से दतवा माज जात है। जाए के देखो, कहीं चटनी समझ के उहो न खाए लिए होए। घर में तो एक ठो दलिद्दर मेहरारू आई गए बा। जब घरा में कुछ ना मिले तो हमरे ही ऊपरा लगाई दिया करो। तोहार कौनो ठीक नाय बा। सानी, भूसा, गोबर, माटी जौन पइबू कुल खाए लेबू। बताओ, खनवा बनावे बैठत है, चौरा पछोरत पछोरत एक मुट्ठी चौरे निकार के खाए लेत है। कुछ नाय पाई, ताक तुक देखी टमटरवे खाए लागी। ऐसे कुछ बच पावत है? जौन पावत है कुल निकार के खाए लागत है। तब एक काम करत है, बिहान से खनवा हम नाय बनाइब, तू ही बनायु, ना हम खनवा बनाइब और ना निकार निकार के खाइब। माने त आपन आदत नाय सुधरबे। नैहरवा से त इहे कुल सहुरवा सीख के आए बा। खाना बनावत बनावत कहीं चौरे निकार के खाए लई, कहीं दलिये निकार के खाए लई, कुछ नाय पाई टमटरवे निकार के खाए लई। बहुत बढ़िया पतोह लेके आए हो बूढ़ा। खनवा खाए से एकर पेटवा भरबे नाय करते। लागत बा नैहरवा में इहे कुली खात रही।